ललवा, अपने बड़के पापा के देखे है का? अरे का होइ गए बड़की अम्मा, कहूँ भाग तो नाई गईन? चुप दहिजरक पूत, कौनो लड़की हुए जौन भाग जइहें? अरे सब कुछ ठीक तो रहा, सब सही सलामत तो रहो, आखिर कहाँ चला गए वे? कुछु नाई रे, सुबेरे उनके सीना पिरात रहा, हम कहेन कि ठंडी लाग होई, कहे लागे कि बर्दाश्त नाही है। हम कहेन लाओ अपने मोबाइलिया के लकवा खोलो, हम कहेन कि संकट हरण डॉक्टर के लगे फोन लगाई दी, तब कहे लागे नाई रहे दियो, आराम है, कौनो दिक्कत नाई है, कौनो दिक्कत होई तब देखा जाई। अच्छा, जब तू मोबाइलिया के लकवा खोले कहे तब उन्हें आराम होइ गए। हाय रे मोबाइल, हम तो जानित है ना कि वही लोग शरीफ हईन जेकरे मोबाइल में पासवर्ड नाई लाग है। हाँ तब बड़की अम्मा। वसारा में बैठा रहे, हम झाड़ू लगावत रहेन। हम कहेन, "झिनकुक बप्पा तनिका खिसक लियो," तो खिसक के बहरे चला आइन। थोड़े देर बाद हम झाड़ू लगावत लगावत हम बहरे आइ गेन। फिर हम कहेन, "तनी भर खिसक लियो।" फिर खिसक के खरियाने में चला गइन। हम धीरे धीरे झाड़ू लगावत फिर वहूँ पहुँच गएन। हम कहेन, "झिनकुक बप्पा थोड़े खिसक लियो।" तब से वे मिलते नाई हिन, पता नहीं कहाँ खिसक लिहिन। ई बताओ, मोबाइलिया लेहे हईन? लेहे तो हईन मोबाइलिया, लेकिन हमरे में बैलेंस खतम है। अरे तोहरे मा खतम भय है ना, हमरे और उनके मा तो नाई। हम लगाइत है, रुकी रहो। हाँ बड़की अम्मा, घंटी जात है। अरे पहिले उठाए लिए तब खुश हुओ, पहिले में खुश होई जात है, कहूँ उठइबे ना किहिन तो फिर बनाई लेबो मुँह हौदायस। तबे तो थोड़े दुखे नाई खिसक गईन है बड़के बप्पा। हेलो, हाँ उठाइन बड़की अम्मा फोनवा। पूछ, कहाँ हईन? हेलो, बड़के बप्पा कहाँ हयो? यह बड़की अम्मा हियरत ही तुहैं। हाँ भैया, हम इहे खिसकत खिसकत राजस्थान पहुँच गयन। पूछ, गुजरात पहुँचे वाला हई, और खिसकी का? बड़की अम्मा, बड़के बप्पा कहत हईन कि हम खिसकत खिसकत राजस्थान पहुँच गयन, और खिसकी का? कहि दे चला जाए बैठे सूरत, अब आवे लगिहैं तो दुई ठो साड़ी लइहैं। सुनेन है कि सूरत और बनारस दुइये जगह के साड़ी बहुत मशहूर है। हेलो, बड़के बप्पा, बड़की अम्मा कहत ही कि थोड़े और खिसक जायो और सूरत से दुई ठो साड़ी लइ आयो उन्हें खत्ती। सूरत और बनारस दुइये जगह के साड़ी फेमस बाटे। हेलो, का कहत है? अवजिया नाई आवत है। अरे, अवजिया जब नाई जात बाटे, तो कैसे जान पावत हो कि हम कुछ कहत बाटी? अरे, जोर से बोल यार, अवजिया नाई आवत है। अबहीं हम खनवा नाई खाए है ना, यही लिए अवजिया नाई जात है। हे बड़की अम्मा, अबहीं हम खाना खाए नाई है, यही के नाते अवजिया नाई जात बाय। हम सुबेरे से कुछ खाए है ही नाई। बासी रोटी बचा हुए तो लई आओ, तीन चार ठू हम खाई लिए, एक गिलासा चाय, बस तोहार काम बन जाए और हमरो काम बन जाए। मोट मोट रोटी बचा है राती के, उहे कहा तो लाई। तब तो और मजा आई, लेकिन तनिका धनिया का चटनी हुए करे साथे। लाइत है दहिजरक पूत, आवे दियो उनका, तब बताइत है हम। खूब चलनी मा पानी भरावत है तोहरे दुइनो जने, आ? बड़की अम्मा, तू विश्वास नाई करबू, लेकिन जब तू गुस्सा करथिउ, भगवान कसम, कयामत लगती हो। कयामत लागत होई या ना, लेकिन उन्हें लौट के आवे दियो, तब कयामत होई। बड़की अम्मा, बड़के बप्पा कहत हइन कि हम अइबे नाई करब। अबहीं तक अवजिए नाई जात रहा, अब जाए लाग। कहत हइन कि नेटवर्क के दिक्कत रहा, अब सही होई गए, आवे लाग। तू कह दे उनसे कि जवन चिट्ठी रखे रहो तू किताब मा, उ पाई गई बड़की अम्मा। बड़की अम्मा, अब के चिट्ठी पट्ठी रखत है किताब मा? अब तो मोबाइल के जमाना है, सीधे वीडियो कॉल होई जात है। कौनो जमाना मा चिट्ठी पत्रे के जमाना रहा, अब चोर के दाढ़ी मा तिनका हुअत है। एक दाई कह तो, दाई कह तो, अब्बे देख भागत अइहैं। बड़के बप्पा, जौन तू किताब मा चिट्ठी रखे रहे, उ बड़की अम्मा पाई गए हैं। आय, का कहत है? आवत है बड़की अम्मा, बड़के बप्पा, 90 के स्पीड मा। वोनहीं एक ठो हुसियार है, हमहू रामलाल के बिटिया होई। ए बड़की अम्मा, रोटिया लइके आवत हिउ ना? लावत हई अब्बे, नीक के खायो अब्बे। का कहत हिउ? नाई लइके अइबू? हेलो, हेलो, बड़के बप्पा, बड़की अम्मा झूठे कहती रही, चिट्ठी पत्तर कुछ नाई पाए हैं। रुक जाओ दहिजरू पूत। अरे बड़की अम्मा। तू आसमाने पे चढ़ के बैठा है तो का हम पहुँच नाई पाइब? अरे, अरे मोरी मैया, अरे मोरी मैया हो। अरे बाप रे बाप, ई तो गड़बड़ होई गए। अब का करी हम? हमार तो मोबाइलियो गिर के फूट गए। हम बड़की अम्मा के उठाए पाइब नाई। केकरे लगे कैसे फोन लगाई? अरे गोहार लागो हो, बड़की अम्मा गिर गई। गोहार लागो हो गाँव वाले, बहुते गड़बड़ होई गए।